हेलो। हेलो। का हो सैया जी? का भा? जब से दुबई चला गवा, मतलब अपने मेहर के याद वाद नाई आवत? अरे पागल, का बताई, हमार खुदइ मन नाई लागत बा, लेकिन अब दुबई सारे जाइन नाई देत हैं। ये जौन जौन मालिक हैं, वो सारे ऐसे कहत हैं, 3 साल बाद घरे जाए के पड़े। अब बताओ, हम 3 साल कैसे रही? अरे, हियाँ इतना जोर ठंडी परत है, बतावा कैसन हो? हियाँ कौड़ा बार बार बैठा रहे, जाकेट पहिने ही, अबहीं तोसे बतियाए बरे त गजहरी में आए ही। का बताई ए रानी, हमार खुदइ मन नाई लागत है तोरे बिना। अब इहे जान ला कि जाड़ा हम कैसे हियाँ काटत है, अब हमार जियइ जानत है। दोस्त घरे होई त अपन दुनाव जने जुट के जाड़ा काटा जात, अब हियाँ अकेला ही काटे के पड़ता है। हाँ, त अकेले तू हुआँ काटा, हम हियाँ काटी, कौनो न कौनो बहाना मार के चला आवा। रहाई दे बाबू, हाँ, छोटका बा, काम चलौते ना आई। का बाबू छोटका से काम चलाउबा? आए पागल कही दे, ऊपरी कंडल लियाइ दे, तापत रहो, आ रजाई दू तीन ठी खरीद ले, पैसा भेज दे, आराम से ओढ़ के ओलरते ना आई, का करे का जाड़ा में? ओढ़ के दिन भर ओलरी रहा, त कमवा के करे? तोरे बाबू का, तोरे छोटका के बने खियाए? तो कहाई का चाहती है तू? कहाई का चाहत ही कि अगर तुहू आई जाबा, हमहू तुहू, आ बाबू छोटका तीनों चराव मिला रहबै, आराम से बनऊब, खाब, आराम से सोऊब। ऐसे जिन नाई कही पावत या। कैसे? कि राजा रजाई से ना जाई जाड़ा, तनी चपक के सूता हो। हाँ, तो जब अउबा तब न चपक के सूतब। अरे, तो आवे का बताई हम, सरैन जाइन नाई देत हाँ, कहत हाँ 3 साल बाद, अब जान ला 2028 में आवे देही सारे। हाँ, तो वह गर्मी में आया ना, तो फिर गर्मी में अउबा तो ठीक न होई। चला ठीक है, शेर बुलावत है, जात ही यहाँ। ठीक बा, ठीक बा, जा। चला भाई, लगाई थी, हाँ? हाँ, जा। ठीक है, ठीक। कस भौजी? हाँ। हियाँ कोनवा या केसी बैठ के मार बतियानी है? का बतियात यहाँ? तोरे भैया से बतियात रहे, देखत हाँ, इतना जोर जड़ात है, हमसे अकेले रहाइस नाई होत बा। काहे आजकल ठंडी में कटत ना का भौजी? हाँ, ठंडी तो नाई कटत जो बगैर तोरे भैया के, जानता है? हाँ। तार भैया रहत रहे त आराम से तोरे भैया के चपक के सोवत रहे, ठंडी छिनार जनाती नारी। जब से तोरे भैया दुबई चला गए ना, तब से इतना जड़ात बा, इतना जड़ात बा, ऐसा लागत है जना मर जाब, करेजा उरेजा हमरे ठंडी लग जाए। अच्छा? हाँ। कहा तो भैया वाला काम हमइन कइले, इतना जड़ाए तब। चुप! भैया वाला काम एक कइले बा, कइले बा। कहबो त काहे ना कइले बा? हाँ, तब का देखाते ही आगा, बड़े बड़े बहा जाए, गदाई का केतना पानी। अरे हमका, अबे हमका कहू जानबे ना भौजी, अगर हमका जान जाबे ना त कहबू, हाँ, हाँ, देवर जी का बात हाँ, है। तो देवर जी का बात है, भौजाई के जिन चपका, अपने बहनी के चपका, जौन गांठी बांध के बैठी रहती। अच्छी बताओ भौजी। हाँ। तोर बहनिया खाली, उ, तोर बहनिया खाली है ना? हाँ, ही हमार बहनिया कहाँ खाली, सब तो बियाह हो गए, सब अपने भतारे में टांग फंसाई फंसाई ठंडी में मजा लेती हैं। देखा ता कचहरी में बैठ के आई है हियाँ दमक ले। लेकिन एक बात जानती है भौजी? हाँ। अगर तोहार बहिन होत गई, हाँ। मान ला तो हमरे भैया के साथे तोहार बढ़िया से जाड़ा कट जात बाटे ने। हाँ। तोहार भैया, उ, तोहार बहिन होते ने, तो काश हमरो जाड़ा खूब एकदम बियाह हाँ, तो हमरे बहिनी के चक्कर में पड़ा जी ना, हमार बहिन अगर दाब दे ना, तो बिस्तरा सुसु कइ देबा। एक ही गाना ना चला बाटे भौजी। का? अरे जेकर भइल बा बियाह, उ त मजा मारी है। जेकर भइल बा बियाह, उ त चला गए ने ना, राम कुमार जी। ए पटोहिया! का के चिल्लात बाटी? पटोहिया रे! बाबू बुलावत है, बाबू, बाबू। अरे का बताई, घरा छोड़ के काजनी कहाँ चला जाती ना? हाँ, हाँ, ठीक, ठीक बा, हम जाई? हाँ, जा, अरे बाबू, हमरे बहुत डर लागत बा। चिल्लात आवा, हुकड़ के धई दे, पूरा जा सुन के आवा, का कहत है। मूड़े खराब होता है हमार। जा, जा, का कहत है, सुन के आवा। और बबुआ मर जाते न, कि तेरही बरही के छुट्टी पाए। ए पटोहिया! अरे का बताए, बबुओ हमरे गाड़ी में डंडा डावे लागिस। बतावा ले, इतना बढ़िया से हम भौजी से बैठ के बतियात रहे ठंडी में, ठंडी में ससुरी कहाँ दिन नाई बीतत रहनी, इतना बढ़िया बतियात, लेकिन का बताई, काश भौजी के बहिनिया का ठेमरो सेट होते तो आराम से जाड़ा कट जाते। न भौजी के जाड़ा कट पावता भैया के मारा, न हमार जाड़ा कट पावता है, के तो केहू के मारा। बतावा ले, इतना मस्त गाना गावत रहे, का बताई। अब मूड़े खराब होता है कतरे। ए बाबू हटाई। अरे राम के मार। अरे कचर दे ना मार। हाँ। आई हो। वही लायक किया। अई बताओ रे, कहाँ तो रात दिन में घूमत रहा? का करी? बताओ चला, तोरे मरद पड़वा चुकरत रहबे, कहूँ जा न पाओ। हमार भतार फोन करे रहन, उहे घरे गजारी में बैठ के बतिया। आज भतारे गजारी में का जरूरत है बतिया के? इतना बड़ा घर है, इतनी बड़ी कोठी बनाए है, चाहे जौने बोलिया आज बतिया। बुढ़ऊ हटा। हाँ। तहार जवन यदि महलिया बना, हाँ। एहमे नेटवर्क ना पकड़त। जब तक डहरिया में जाइत ना, तब तक नेटवर्कवा पकड़त ना। हाँ, तो अपने बाप रामदयाल के कहि दे, हमरे हियाँ एयरटेल के टावर लागा है, जियो के दइ दे, यहाँ जियो चलता ही नाहीं, बस का करिए। ए बुढ़वा, हाँ। अगर हमरे बाबू के ऊपर जाबा बार बार ना, हाँ। तो सोच ला फिर का हाल तोहार करब। देखा, हमसे ढेर भचर भचर न करा करा। हियाँ तनिक जाड़ा में तनिक कौड़ा तौड़ा नाहीं बार पावत या, राम के मर्जी टिटुरे चला जा, करे पूड़ी खाए चाहत या का? मरी ना जाता, हम तो मनात है, तू आज मर जाता, तो नतियो ठीक रहल, मारे आज जिया मुश्किल कर दे। सही कहतिया, सही कहतिया, हम मर जाई, कुल संपत्तिया लाई के बेच के चल दा फरार हो जा। नहीं, मर जाए ना तो सब अपन ले जाया। हाँ, हमरे यार। औलाद दे भाई। अच्छा, ढेर कचकचावा कम का, ठीक बा? का कहा है माँ बेटौना? का कहे, का कहन के हमको 3 साल के बाद छुट्टी मिले, 3 साल के बाद आओ। हाँ, तो का करी ससुरिया आई के मेहरारू टिकुली देखी का? हाँ, 3 साल पड़ा रहा है। तू का अपने मेहरारू टंगरी में टंगरी फंसाए सोवत रहे? काहे कहीं देखत रहे का रे? देखत ना रे, तोहर बेटौना बतावत रहन। अरे पगला, या का उतार बता, कैसे कैसे तो नान बात करत है राम के मर्जी, हाँ? कहत रहन ना, हाँ। बाबू 9 बजे के पार दरवाजा ना खोलत रहे, हम सबे नंगे रोवत रही। अरे पतोहिया, बात ऐसे रहा ना, हाँ। तो देख जाड़ा क महीना रहा है, हाँ। तो तोर बूढ़ा जवन रहीन, हाँ। वो हमका सबेरे सबेरे उठे के बाद हरदी तेल गरमा के लगावत रहीन, हाँ। ताकि हम ढेर साल जी। हाँ। आज तू कब हम अपने भतारे करे हा? ए बुढ़ऊ, हाँ। अगर हम होइत ना, हाँ। तो मरचा हरियर कूट लेइत, हाँ। तेले में गरमाई तोरे आँख में छोड़ देई। अरे बाप रे बाप, हाँ। अनभलाई टाकू, अरे अनभलाई टाकू, एक खातिर तोरे तरे भरोसे जीते नाई है, राम के भरोसे जियत है। जब हाँ, तो हम तो मनावत है कौन दिन होय, भगवान तो उनका उठा के लेके जा। गजब बेइज्जती है। छुट्टी मिले। एक बात बताओ। हाँ। कौनो चीज के समय सीमा होता, मान के चला, आराम से भतारे से बतियाए के समय सबेरे ना संझा के बतियावा करा। ए बुढ़उआ, हाँ। चाहे दिन में बतियाए, चाहे संझा बतियाए, चाहे दोपहर में बतियाए, तोका काहे दिक्कत होत बा? अच्छा, कहाँ पे छोटका सार? छोटका? हाँ। तोरा छोटका ठंडी में हम सुसुक गब, ओकर बियाह कई एक बार बताई दे, हम 52 बार समझा चुका ही कि हम अब बियाहे शादी के नाम जिन लियो। एक जने आई यहाँ था, मार दे काटिया। कहाँ, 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 कहाँ? ए बुढ़ऊ हटाई। हाँ। का चाहता, तोहार छोटका बेटौना लड़ुआ मर जाए? उ लड़ुआ रहे ज्यादा सही रहे, रह के कहाँ बात आर। तोहका ना, का बताई, तोहरे यस बुढ़वा ना है जगाड़ो, तो चूल्हा में फूक दे, बर जाए। बतावा, 3 साल होइ गया, हमार भतार भेज दे हैं सऊदिया, दुबई। हियाँ जाड़ा में हम अकेले परेशान होत हई, न ढंग के सोई पावत हई, न ढंग के कुछ कह पावत हई। केहू के फीलिंग बुढ़वा समझत नाय, अपने आप जवन समझ में आवत तवन करत महारानी गाड़ा। आजा अंकल, वहीं टारब। अरे का बताई यार रमेश, जाड़ा इतना बढ़ गया है ना, लागत है हमका कौनो ओए के व्यवस्था करे पर। ए मिथलेशवा, हियाँ आ भैया, हियाँ आओ। का भाई? एक मिनट, रखत है, रखत है। कहाँ अकेले घूमत है बे? ए, घूमब कहाँ, रड़ुआ मनई कहाँ जइहीं बतावा? अरे सारे, तहार इतनी बढ़िया भौजाई है, उसका ये चक्कर ना चलावत है, हाँ? ए, तू ऐसन बात बतावत है, भौजाई है। हाँ। ए, दाना डावत ही, डोरा डालत ही। हाँ। हम तो अपने तरफ से फुल प्रयास करत ही, फुल कोशिश करत ही, जब कनेक्शन हमार सबे जुड़े तब ना। अरे काहे ना जुड़े, लगा रहबे, लगे के नाम जिंदगी है, लगा रहबे सब जुड़ जाए कनेक्शन। भाई तोहार बियाह भा बाटे, तू कहबे करबे। अरे यार, ई बतावा। हाँ। जाड़ा में बढ़िया से कटत बा कि नहीं? हाँ यार, वो एक व्यवस्था करवावत है। वो अच्छा भाई, उहे बतियात रहा और का? एक आध हमरो को सेटिंग कराओ तो यार, भौजी से हमार कनेक्शन जुड़ ना पावत अगर जिंदगी के मजा ले के है ना, हाँ। तो ओयो में जाब जरूरी है, समझता है कि नहीं? बियाहो करत हा, ओयो के मजा ले और का, पागल है का? और भाई। लाइफ के एकदम एंजॉय ला। देखा, 4 दिन की जिंदगी है, मरे के सब का है। हाँ, वो बात जीवन में सही है। जितना एंजॉय ले ला, उतना बढ़िया, समझता है कि नहीं? हाँ। हाँ, अगर तू के एंजॉय ले का है, तो तोका जौन सलाह देते उहे करा। तो ये बतावा, ओकर चलावा, हाँ। ये बतावा, हाँ। जेका ओयो में लियाई जाता है, हाँ। कौनो माल आटई या फिर मेहरारू आटई? अरे मेहरारू होय, माल के का करे लग जा, फंसई का है का सारे? अरे क्या तब तो घरे में ना ले जाए ना वो यो। अरे तू ना समझता है। हाँ। ये काम पटाए है ना। हाँ। ओकर हमार चक्कर आज 3 साल से चलता है। ओ, ये बात और का? अरे, ये काट हमरो को सेटिंग वेटिंग कराउता फिर। सेटिंग? हाँ। तोको बताए था अबहिन। वह भौजी वाला? और का? भौजी के लाई? हाँ। लेकिन ये कौनो ट्रिक बतावा ना यार, लहाए वाली, कौनो ट्रिक बतावे का थी? अरे ओकर बाद जानता, हाँ। मतलब का, देखा, हमहू पटावे खातिर बहुत पापड़ बेले है, हाँ। तब जाके पटाई पाए है, ना तो पटाई पाइत का? अच्छा, पापड़ बेले के पड़त है? पापड़ बेले के पड़त है। ऐसे ना कि वो आसानी से घास डाला, कुछ खर्चा पर्चा करा, मोबाइल के रिचार्ज उचार्ज करावा, ओकरे बाद कौनो गिफ्ट दा, साड़ी ओड़ी खरीद के दा, अपने आप पट जइहीं, और का। अच्छा। और का? चला फिर ठीक है, फिर भौजी के ऊपर अबे प्रयास जारी है, हाँ। और प्रयास करत है। एकदम, एकदम फुल, फुल। जाओ, एक मजा ले। हम जाते, ठीक है। भरपूर मजा ले, जा, हाँ। जा, जा, जा सारे, हमहू चली अपने काम पे। बतावा सार, कहाँ चला गया घर दुआर छोड़ के? एक काम नाहीं करे सारे के, हाँ? ए बेटवा, अमित, ए बहिरी सारे, हाँ, हाँ, काने बहिरा का रे? अरे, ई ब्लूटूथ लगाए रहे ना, ब्लूटूथ लगाए यहाँ ससुर के नाती। ई बताओ, हमरे मिथिलेशवा कहूँ देखानी? अरे, उ तो सार लग गयो, 15 किलो गेहूं बेच के आगा थे, पैसा वैसा लग खूब उड़त जाता है। गेहूं बेच के? अब खूब होटलबाजी करता है। हाँ? हाँ। केकरे साथे बे? अरे, अपने दोस्तवा के साथे। दोस्तवा, कौनो लड़की सड़की ना ले घूमत बा ना? अरे, एकर तो बात ही न करा। हाँ। दुन्नौ सारे वैसे नहीं है। अरे बाप रे बाप, गजोधर सारे जितना संपत्ति मेहनत कइके बनायन, ई सार कुल लौंडिया के पीछे खर्चा करत बा। आ उ सरवा ओसे हम जब का कहथिन कहे तोरे बाबू से बताई देबे। हाँ। हमनी सार झगड़ा कइले हे बा। ओसे? हाँ। अरे राम के मर्जी। अरे ससुर इतना मेहरासा यहाँ ये। अब हमसे कहे होतन बाबू बियाह कइ दे, बियाह कइ दे। अरे सारे कुल संपत्ति हमार ऐसे घचर घचर उड़ावत आय। अरे ये तो छूट देहे है तो का करे? उड़ाए ना। नहीं सारे हमरे बेटवा के बर्बाद करता। अरे हम तो समझौता ही रहे ओका। कौनी कहती का बता? इधर ही का बता, जा आज देखा। देखा, आज अंडा ही बंड कइ देब सारे के बतावा, बिना माई गदेला बा सार, बापे के कौनो इज्जत ही नाहीं बा सारे के। आजकल के लड़के सारे सब ऐसे न है। अरे तो आजकल के लड़का के हम चाड़ के नोटवा फूमिक दे मरिन जाई। अब हम हिन के देख ले। हाँ, नाहीं बेटवा, तब बहुत शरीफ एक नंबर के हो, तो अपने बाप के गया दीन के बहुत नाम रोशन करता। चला की। ठीक, चला देख ले, हम चलत ही। हाँ, जा बेटवा, जा। अरे बतावा राम के मर्जी, ई सरवा हमार हमका जितवे न मारे। अरे राम हो, बताओ सारे 15-15 किलो गेहूं बेचता सारे, लौंडियाई करे बिना। अरे ससुर, बतावा 15 किलो गेहूं पिसाई लेब त कम से कम 6 महीना खा पूरा परिवार। अरे ससुर बेचा तहाँ, रह जा सारे तोका हम बताई थी। अरे जेकरा लागे मेहर बिया काटा तारी चानी, अरे रड़ुअन के दर्द के जानी। मिथिलेश भैया, आज कस रे? का बाबू? ए मुरा। का रे? हाँ बाबू। अच्छा लाला। का भा? जूता मोजा किरी टाइट पाई के। अरे सारे ही बताओ। हाँ? सारे रह जा। ई जुतवा काहे उतारत है? 15 किलो गेहूं सारे बेच के लौंडियाई करे जाता। के कहेस तोसी? अमितवा। अमितवा कहेस? हाँ। अच्छा, मतलब ओका ससुर कहूँ लियाई ना जाते साथे, इबरे जाए हमरे घर भेंट कर अरे दे। 15 किलो गेहूं केथा बिना बेचे है। तू देखे हमका कुछ दिन चोरावत? सारे ताई। हाँ। अब हमका का पता, हम तो खेते बारी रही, सारे ताई चोराई के बेचते ही हो, बताओ। का घर में तो गल्ला उल्ला कम कहूँ जना नहीं का? अबे सारे बताओ, जहाँ 50 बोरिया बा, कौनो में खोद देत होबे, घट से गिर जात होए। तू जितना बड़ा चुहुट मनई, एक अगर धान गिर जाए, ओकर गिनती मार लेबा, ओमे हम 15 किलो तोहार गेहूं गायब कर देबे। अरे ई बताओ, हाँ। जब तई गेहूं बेचे नाई, तो चौराहा कैती का करे जात हा? चौराहा कैती तई जात है, वहाँ के झाड़ा फिरा जो पीछे तलबो आओ सार झूठ बोले से। कलिया दोस्तन के साथे गए रहे हैं। हाँ। त शादी में गए रहे कि दोस्ते के सब जने मिलके। हाँ। एका सरवा के बताए हैं, हाँ। लेकिन गाड़ी पर सीटे के जगह ना आए, त कलिया ना गए। यही बरिया कस के चलो, तोरे बाबू कैसन चट्टा फिर जाते, तोका मारे हाँ, तो बेटा, वो एक चीज जान ले, नाम बा गजोधर, अगर एक्कौ दाना घरे से गवा बा रे बेटवा, तब जान ले फिर। और का कहत रहा जी? और हाँ। लौंडियाही बाजी करता तू ना, तब लौंडियाही बाजी करबे? हाँ। बता। देखा बेटवा, ज्यादा मेहरासा होया, बियाह कई दे। भौजी लेकिन है ना घरे में? अच्छा। हाँ, हाँ, काहे बहरे जा भाई? हाँ, ठीक, ठीक। जल्दी आगी मूत के आवा तारे। आ गई ना, आ जाती झाड़ा फिरे जात हाँ, है। हुआ। अरे, लैंग्वेज सुधार लिया बाबू, सुधार। सारे हम देहाती मनई, हम सारे का बोलब रे? ये बार देखा था तू कैसे है, देखा था हम कैसे ही। अच्छा, जा जल्दी लौट के आओ। ठीक है, जाता। आ, जल्दी। आवत अगर ही। घंटा लगाया, अगर हम आई गए लौट के, मरे पनही, मरे पनही, तोहार बोकली निकोल ले, बता देता यहाँ। पतोहिया, ए पतोहिया, कहाँ चली जात है, दिन अभी गायब रहा था। ए बाबू। का रे? ई जरा आए तो पगली जड़ात बा, त ई कवन तरीका है तोर? हम ना बाबू, ना पकड़े रहनी। पकड़े रहबे? हाँ। अरे पागल, कौड़ा तौड़ा जलाए ले करे, पकड़े त जाड़ा भाग जाए। ए बाबू। हाँ। तो हम पकड़े रहबे कब तक के? जब तक हमरे भतारे बुलाऊबा ना बतावा, हम अकेले जाड़ा में रोज जड़ाई थी हम। काहे के मतलब ई बा कि तै जाड़ा में बिना भतारे के नाहीं रह पावतिया। नहीं। आए राम के मर्जी पहले छोड़, नाहीं गौना देसवा के मनइया देखी का कही रे। हाँ, कहिए, कहिए, का अरे पागल गजोधर नाम पूरा गौना में चलाता। हमरे भतारे के भी बोलावा ना। हाँ, रह जा, रह जा। हाँ, हमारे सामने फोन लगा। दे मोबाइलिया अपन। हाँ? अपन मोबाइलिया दे। अरे राम के मर्जी, ऐसे सीधा सीधा बोलते रे हमका। अरे राम हो, ऐसे छोड़ के दूरी कम लगावत है। अरे राम हो राम। सार जल्दी फोनवा तो ना उठावत। हेलो, अरे बेटवा, तू आपन वीजा सीजा कैंसिल कइ दे बेटवा, घरे चला आवा, और नाही हमरे जिए का आफत होइ जाए। का भा का सारे? अरे सारे जाड़ा में तोर मेहरारू हमका पकड़े ऐसे बा। अब का बताई भाई, वीडियो कॉल कर देखाई, का मनई का सोची बे। नाही बेटवा, मालिक के कहि द्या, हमरे बाबू बहुत तेज बीमार है, हम घरे जाब, उनका ऐसी तैसी। हाँ, बता दे, हमारे बाबू मर गए हैं। अरे पगला, हम बताओ, पैसा भेज दे, 50 बोरी गेहूं बेच के पैसा भेज दे, तो चलाओ बेटवा। हाँ, कल ही आपन गाड़ी साड़ी जवन जेथा आवे, वही कोई पकड़ ले बेटवा। जहाज इसके दही जल्दी आई। हाँ, जहाज पकड़ ले बेटवा, कल चला आओ ताई। हाँ, काल पकड़, 3-4 दिन में आ जाए बेटवा, हियाँ बहुत ना मामला गड़बड़ा जाए, छोड़ अब तो लगाए ही ना रे। हाँ, नाही बेटवा, हमरे जिए का आफत जिन फैलावा बेटवा, हाँ, नाही बड़ा बदनामी हो पागल। बाबू। हाँ, ठीक है बेटवा। अगर नहीं आए ना, तो आज हम तोरे लगे सोबो। अरे पागल, या का रे आए, कहत बा, कहत बा ना। सही में? हाँ। अगर नहीं आए, हाँ। 3-4 दिन में, हाँ। तो हम तोरे लगे सो। नाही, नाही बिटिया, दुल्हन, काल आ जा, कहा था कि बाबू देखा मालिक से बतियाई थी, आ जाए। ठीक बा। तो चाय बना पागल, तोका चाय भी नहीं है, अरे माई। हाँ, ठीक बा। अरे बाप रे बाप, बड़ा बुराई बा हो, जाड़ा में सही है। अब ई सार चला गए 3 साल बिना, अब का बताई, हम जानता ही ना रे, 3 साल बाद एका लौटाई देही ना, हम जाई न देई। बताओ राम कुमार, 3 साल सही है। अब सारे जब तू मेहरारू होते जनत्या, आज जेकर भइल बा बियाह उ त मजा मरिहैं, हत जाड़ा में रड़ुआ का करिहैं। चला, 3-4 दिन में आई जाए सार, बात खतम। चाय जल्दी बनाए का रे दुल्हनिया।